तोके ना हम अपना सारी। हाँ, अब पाइबे? हाँ? नहीं, नहीं। तू सब ससुर लोग, इधर आओ। अरे, तुझे बुला रहे। भाग, भाग, भाग। और तेरे? हाँ? और तेरे? सारे आज के बाद अगर आँख निकाल गोटी की तरफ, सारे तोर घर वाले पहचान से कान का जी। भैया, अबे! दलिद्दर के जिन मारा। भाग। भैया। चल, चल, चल। चल, चल। का रे कलुआ? का रे? तो हमरे लिए बरे मालिक के? अरे मालिक, तो गलती होइ गई मालिक तोसे, हमसे। तोसे देखे तो बहुत ज्यादा गलती होते बच्ची। अरे का करी मालिक, गलती होइ गई, माफ कर दे, नहीं तो हमार घर परिवार नहीं चली मालिक। तो बहुत ज्यादा औकात भुला जाते। तोके कह रहे सही सही कागज ओकर लियावे भी, त सारे जमीन का कागज गलत लेके आवत है। ई रमुआ का लाल कागज आना है। का रे रमुआ, तू एकरे के ना होल जात है? अरे गलत रहे कागज लेके, अपन जमीनिया ना दे। अरे जमीन ना दे ससुर, अगर बकरी गाय भैंस उठा लिया होता। कैसे हम कल्ला उठाई? कलुआ चल के लाम तोड़े। हम का करी कल्ला? तो तू लोग कोपर चाट। ए, चुड़ू कब यत्ता कहाँ जाती रे? तूने एक तरफ चल, जमीन फमीन छोड़ा पहले एक देख। तो कहाँ गल रही? भैया दरअसल ना। भैया तो भैया, आज बिट्टी के बर्थडे है भाई। अरे बर्थडे है बच्ची। अरे तो हम भुलाई गए बच्ची। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बाबूजी। भगवान करे तोहार उम्र जौन हो और बढ़ जाए बच्ची, 100 साल जिया ना। इतनी तार आरती उतार ले। उतार लो, उतार लो, उतार लो। तबे कहा थी बड़ा साड़ी वाड़ी पहन कहाँ जात हो? खुश रह, खुश रह, टेंशन मत ले। कहा थे भैया चली जाए दर्शन करें। बिट्टी गुलाब जामुन खाई ना। गुड़ के गुलाब जामुन कहा था वो। तो खा ले। खा ले, खा ले, आज जौन भी तोहार बर्थडे बा ना। आ तोहार अगर कुछ चाहे तो बतावा। कलुआ रमुआ। हाँ, वो पूजा करे जापन। हाँ, पूजा करे। ई छोटी बात। कलुआ रमुआ। हाँ, हाँ, मालिक। तो बिट्टी के जौन जल्दी से जल्दी लेके जा, अच्छे दर्शन करा के लेके आवा बाबा। ठीक। भगवान। ठीक, मंदिर ठीक, जा, ठीक। जल्दी लेके आ। और एको तनको खरा जाल ससुर लोग तो सुबह ना बहुत और भी करल ले। ठीक, मालिक। आम मत तोड़ा सारा, जाओ के कायदे दर्शन करा के लेके आवा। और चुलबुली, आओ जौन मुन्नी, अब बैठा इधर हो। अरे बैठा तनी जौन हो कि आज बर्थडे हमरे बहनी के, बैठा। तबे कहती आज बड़ा चमकत हऊ। बर्थडे हो तबे। अरे, खाली वो नहीं करती है उतरी तो हमरो उतरी। कार के तक इधर आरती उतारी। अरे, कबो हमरो उतार देवल करा। अरे। नहीं, बिट्टी के बर्थडे रहा, तबे उतारे हैं। अरे जा। तब मुन्नी जौनो की अब जनता हो, बहिनी जौनो गइली दर्शन करे। तो बर्थडे उड्डे मनाए जाई। मम्मी। तो सारे कहाँ रहे रे? और ये का पहन के आए हैं? हम खेले खेले गिर गए हैं। गिर गया ससुर, हमार जमींदार के नाम पे नाम कलंक है ससुर, ये कौन कपड़ा पहने है रे? और कौन कपड़ा तोर पास? हमारे बेटो का अड़ता रहता है। 4 दिन के तो पानी ना आया, कहाँ नहीं? हाँ? पानी ऐसे ना आया। अरे सारे, पानी ना आवत है? नहीं। बतावा कि ना हमें? बतावा, जमींदार तो है, नाक कटा देता हमार, बतावा। नहात ना है, और अतई बहला के ना घूमल करे ले। अच्छा, जो, जो नहाओ। मम्मी, जरा नहावा। जा नहवा दो, जा नहवा दो, बर्थडे थर्डे कायदे से मनावा हमरे बहनी के। का करी, जमींदार के नाम पे न परिवार आदमी हारा ला। हैं, कुछ कहा लाए ना। ये तो सारे कागजात है, सारे उठे रखे ही नौकर ना, सारे बहुत और ये भाई। अरे रमुआ, अरे। हाँ। रुक रे। सारे मोती लगल है। दीदी, तुम तनी ही रहा, हमने पेशाब करके आवत ही। चलो। का रे कलुआ? अरे। ई सरवा बहुत ढेर बोलत हौ। कुकुर बना के रखे हौ। 5 दिन से नहात ना हौ, कपड़ा में दहिया लग गल हौ। सरवा बहुत एकदम चूतिया साला है। हाँ, चल, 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 जल्दी पेशाबिया कर। ले रे, ले, हे डंडवा ले, अरे, सारे कब तक करबे रे कलुआ? अरे, जल्दी कर। करे दे, रुक, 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 करे दे, करे दे, करे दे। भैया। पिया बंद कर ले। अरे, रुक, रुक। अरे, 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 रुक, रुक। अरे। चल, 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 मालिक के बिटिया। चल, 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 मालिक जान खाई जाई। चल, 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 ले जा, ले, ले जा, ले दीदी। चला दीदी। चल, चल। नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः। ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः। ॐ साई नमो नमः। दीदी। हाँ। मालिक कह रहे हैं कि बस भगवान के दर्शन करू, आदमी के ना। क्या चेक कर आवे कल्लू? चला। अरे भैया। का डेरात हऊ? पागल है? का पागल है? अभी अगर देख लिए तो? उन्ने सारे दुनो चूतिया है। उन्ने हम जाने, उन्ने लमलोढ़ा है। मलिकवा खाली बक बकचोद पागल रखे है। धड़कन एकदम तेज हो गई। धड़कन ना, उन्ने मजा लेते हैं ऊपर जाए के। तुम्हें डर नहीं लगता है? किधर डर? भैया मार जानिए ना, तोका बाल ही नहीं है। तोहार भैया चचा दिन नहाते ना, वैसे दहिया लग जाला, तोहार भैया का करिए? चला चली उधर तई बैठल जाए, चाहे। पहले बताओ, आज हमारे जन्मदिन पे का लिया है? जन्मदिन पे लियाल है तो पहले चलबू तब न बताई। ये थोड़ू यहीं दे दे। जाए दे, उनकर बहिन कौनो हूर हन का? जरा दे घामे में, चल चली हमने। अरे सारे ओकर बहिनिया भाग गई, अब कौनो के साथे थे, हमने के सरवा मार डाली। भाग जाए दे तो सारे कौनो हूर हन का? सरऊ बार बार चापे रहा लेन हमेशा। मालिक हैं, गाड़ी के पेना। देख सारे कौनो है ना ना। देख ले, देख ले, देख कौनो है ना ना रे, देख, देख। नहीं, नहीं, कौनो ना है। देख ले, एकदम सारे देख ले, सारे नहीं तो ओकर बहिनिया भाग जाए मलिकवा सारा। भाग जाए तो सारे हमने जीव छूटी, बहुत सही है। भाग जाए दे। चला हमने तई माहौल देखल जाए। माहौल देखल जाए? हाँ। देख ले। इतना दिन बाद तो कत्तो मलिकवा चुतिवा सरवा अच्छे जगह भेजेस। हाँ देखा। जल्दी चल। चला, चला, जल्दी चल। चल, चल। ये अकेला है, क्यों साथे भाग जाई तब? भाग जाए दे सारे, ठीक है। biharmasti.in। का मतलब? महाकाल म्यूजिक बनारस। दलिद्दर। नहीं। अरे प्रभु, नहीं। कैसे गिफ्टिया दे? हम बताई ना, घर में एकदम जंगल लागत है। जंगल तो जल्दी मुक्त करब, टेंशन मत ले। बड़का भैया आवे ना देते। बड़का भैया तोहार हन पागल। अच्छा, मांगे थे तो। कौने हाथे में देई? जेब में मन का। आँख बंद करा तब। आँख बंद करा। ऐसे करा हाथ। ऐसे। चल, चल। चल, कलुआ, चल, चल। अरे! हुआ देख, दीदी कौन लइका अंगूठा पहना? पसंद आल की? अरे दलिद्दर। लेकिन दलिद्दर, एक चीज समझ में आए, तू तो कमाता नहीं, तू केकर चुराए के लिए आया? अरे बता, तू घुसा जीबू। गल रहने तोरे घर मा, तोरे भैया जहाँ बैठल है ना, वहीं से उनका पैसवा चुराए के तो वहीं से खरीदे रहे। भले चुराए। भैया बहुत कंजूस है। काहे गुस्साउन, हमके तो गुस्सा के चिल्लाए लगे। हमके कतौ अकेले जाए ना देते हैं, दो ठो चिमुठाई से हमरे पीछे पीछे लगा देते हैं। लेकिन अब हम अपने घर में आराम से साथ रहें। वो एकदम जंगल बा, तो मैं ले आ चलना। ले चले, थोड़ा इंतजार कर ले। चूटा मटवा कहाँ है? वो सब गए हैं आदमी देखे, कहा था उनके सिर्फ आदमी दर्शन कर, लेकिन हम ये क्या दर्शन करें? का कहत ही ने? काली तक तू इंतजार करा, हम व्यवस्था कुल करे से फिर एक बार तुम्हें यहाँ से मुक्त कर देबे, एकदम खुशहाल जिंदगी जीव बढ़िया से साथे हमरे। पक्का? पक्का। अंगूठा ना होला रे, अंगूठी होला। चल सारे मालिक के बतावा, नहीं मालिक सारे हमने जान ले लिए। चल सारे, चल, चल, चल। चल, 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 चल। कहाँ रे, कहाँ रे? देख ले, देख ले, देख ले मालिक, तोहरे बहिनी का देख ले। का तोने कैसे भेजे रे? ये का होत? तू दबिया? ए, छोड़। ए, भैया, नहीं। ये का होत रे? कुछ ना भैया। हाँ? का रे, तोके समझाए रहे ना कि हमरे बहन की नजरिया मत पड़े। त सारे तबो तोके जौन भैया, इनका जिन मारो भैया। तोके ना हम अपना सारी। नहीं, नहीं, भाई, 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 भाई। हाँ, अब पाइबे? हाँ? नहीं, नहीं। अब तू सब ससुर लोग, इधर आओ। तुझे बुला रहे। भाग, भाग, भाग। और तेरे? भैया, हाँ? भैया। और तेरे? सारे आज के बाद अगर आँख निकाल गोटी की तरफ, सारे तोर घर वाले पहचान सिकान का जी। भैया, अबे! डर के जिन मारो। भाग। भैया। चल, चल, चल। चल, चल, चल।